पंडित है, कुछ लिया दिया, हाँ? हाँ, पैसा कौड़ी कुछ एको दिन लिया देत है, सिर्फ शादी करावे जात हन गाँव भर में। केकर शादी कराए डालत है, दे पावत है एको। अरे, हाँ? एकर शादी कराए, जवन पैसा कुल तोही के देत कि हम लेत है। 50 ठो पल्ली में केकर शादी करावत है तू? हैं? हाँ? अबे तो उतना बड़वार हम पंडित जी ना बनाए कि मैं 1000, 2000 दी। आज जा, जब तक बड़वार पंडित ना बन के तब तक घर में कदम ना रख ले आपन झोला और जा यहाँ से, जा। करे, ई बताओ पहिले, ई बताओ, हम जाए, बताओ, बड़वार पंडित बने, हाँ, हम वही रही, और तो यहाँ ते अकेले का करबी? एक काम करना, चल हमरे साथे साथे तोहूँ। हम काहे जाई? हाँ, हाँ, हमें तो पंडित बनावे बदे लिया है कि अपने घरे रखे बदे लिया है? हाँ। जा, आज बिना पंडित बने अगर या पैसा लिए बिना अगर घरे आया तो तोहार टांग तोड़ देते। ई बताओ, कुल हम पैसा कमाई थे, जितना कह दी 50 रुपया, रोज के हम 50 रुपया पाई थे, अपने नैहरे दे देबू। एको बार सोचत हो कि पंडित आवत हन, ना तू गोड़ देबू, मूड़ देबू, खाली बस तोहे पैसे पैसा चाही। तू पहले ई बताओ, तू गोड़ मूड़ दबावे बदे लेके आए रहा कि हमें बनाए खियावे बदे लेके आए रहा? पहले ई बतावा तू। मतलब अब पंडित जी चले तो खाना बनाए खियावे, तो बाहर कमवा के करी? तय करबी, तोर माई करी है। तोहार माई करिए, हमार माई काहे करावे? हाँ। तोहार माई करिए, काहे? मतलब पैसा देत रहे तो नीक लागत रहा। आज हम 2-3 दिन से पैसा ना पावत ही तो हमरे ऊपर चढ़ बैठत हूँ। ई कुल तोरे माई के करा धरा बाटे, उहे चढ़ाए बढ़ाए तबे तो ऐसन करत ही। तो बताई। जा, आज बिना कमाए आया मत, जा, हाँ, जा, कमाए ना जा। हो सकत देखा हम ना जाए, हम दूसर सदियो कर लेबे, हम दूसर शादी के लेके चलाए, ठीक है? बताइ देत ही। जा, हाँ। जा, देखी तो के तोसे करत है, जा। हाँ, हाँ। तोहई राती के लौंग लता खियाए रहे ना, ओकरे बाद तोहई ठंडा पियाए रहे ना, आज जवन कहबू उ और लियाई। जलेबी खाबू? हाँ? नहीं। तब का खाबू? लौंग लता। लौंग लता फिर खाबू, कौनो टेंशन ना। और तू बतावा? हम समोसा खाबो, ओकरे संगे चटनी रहता। अरे अंडा रोल लिया के कलिया जवन खाए रहो, ठीक है? तू टेंशन जिन ला, जब तक हम जिंदा है ना, तोहई सबके एकदम तनको टेंशन होए ना देब। तोहई तो गुलाब जामुन और तोहई छेना लिया खियाइब, तू सब टेंशन जिन ला। खाली हमरे साथे साथे ऐसे ही ना प्यार से हथवा रखा। हाँ, ऐसे प्यार से एकदम तोहई सबको घुमाई। और लेड़ियवा सियार देखे हो? नहीं। ना देखे हो ना? आज लेड़ियवा सियार देखाई तोहई सबके। काल शेर देखाए रहे ना, तो आज लेड़ियवा शेर देखाई। अरे, बब्बर शेर। बब्बर शेर होता है। तू सब एकदम टेंशन जिन ला। तू सब जब हंसत हू तो करेजवा एकदम फाट के चार ठे हो जात है। बाकी एकदम तू सब ऐसे ही सटा रह। ई बताओ छिनरवा बुढ़वा, तै यहाँ का करत है? और करे तै एकरे संग बुढ़वा संग का करत है? अरे उ लेड़ियवा शेर देखावे लिया रे। अरे उ लेड़ियवा शेर तोहर माई प्रगट नहीं ना, कहाँ से लेड़ियवा शेर आई है? अरे उ सियार, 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 सियार देखावे लिया रहे। ई बताओ, ई बुढ़वा इतना बड़ा छिनरा है, पूरा गांव से लेके नात रिश्तेदार पूरा एकदम हल्ला बा कि छिनरापन में इतना आगे बा, लेकिन तै तोने एकरे संग का करत रहा? हमरे से ही बैठी रहे। लेड़ियवा सियार देखे बिना ना। हाँ, बताओ। लेड़ियवा सियार देखे बिना। ज्यादा बोले जी, से मुंह फोड़ के मारब हम। अभी बता, तोने मतलब मनमानी हुई क्या, हाँ? आज जब मन करे तब एकरे संगे आके एक काम करा, अब तोने पहुँचाई, तोने चला घर पहुँचाई और तू छिनरा हो। जो छिनरापन करत ना, वही अपने घरे छिनरापन करा करा। और गाँवपुर में हमरे घरे एकदम ना आई, छिनरापन तोहार ना चले। और अब लेड़ियवा सियार देखावे बिना लिया रहे खाली बस। अब वहाँ देखा आवत है ना। उ देखत रहे, माटी लग रहा ना, वो झारत रहे। हम माटी पोछ देई, आय? छिनरा हो गए। तू चल घरे, तोने पहुँचाई घरे। अब चल तोने ऐसी। चला, कम से कम पानी ना तो ढिलवा से काम चली गई। कहीं लगा होगा तो ना बा? नहीं, नहीं, नहीं। हाँ, हाँ। सरवा, इतना गर्मी त नाली नाला कुल सूख गए हो, लेकिन ढिलवा से पोंछ ले, कम से कम साफ तो होइए। हाँ, राजा। चली तभी चले को चली जजमान के यहाँ। चली वहीं पानी सानी मिले, वहीं सारे के छुई छाई लेबे। का जजमान, अरे पेले का तोरे अखिया में? अरे कुछ ना पेले, हम तोही भी तोहरे घरे जात रहे, तू बहुत अच्छा करे कि यहाँ मिल गया। काहे, कुछ देवे जाते का? लावा, का होता? अरे दे ना जाते, देब तो तोहे बहुत कुछ, हाँ? लेकिन पहले एक हमार काम कइ दे। का हो? बताई ना, कौनो ऐसन जुगाड़ बताऊ त ना कि जौने मेहरारू के देखी तू तुरंते पट जात। मैं अबे तू रड़ुआ है, अबे तोर शादी बियाह ना भा? भा हो गई, लेकिन बुढ़िया हमार डाउन हो गया, ओकर बैटरी फेल हो गया, हमार बैटरी अबहीं टाइट हो गई ना, तो हम सोचा थे ओके चार्ज करे बिना कौनो बढ़िया सेट हो जाते, तू कौनो मंतर बताई देता या जादू मार देता, सारे के हम आज जैसे ना माल फंसावे चालू कर देते और रोज अपन ट्रांसफार्मर टच कई कई के, समझ जा। हाँ, हाँ, हाँ। उमर हो 55 के, जवानी बचपन के। हाँ। हाँ, पंडित जी, समझ देखा गए। जजमान, हाँ। एक मंतर अइसन बताइब ने, हाँ। समझ लग 70 से 80 साल वाली मेहरारू तोसे फंस जाएंगे। हाँ। एक मंतर ना, दुइ मंतर बतावा, लेकिन 70-80 वाली ना। हाँ। 17-18 वाली। हाँ? हाँ, हाँ, हाँ। 17-18 वाली? हाँ, हाँ। वो दिन देखा। तो जजमान, हाँ? बुढ़ाई गया है, हाँ। बारो पकिया हो। नहीं, बारो भी करिया हो। करिया हो? हाँ, कराए काल ही डाई जाए। तो वही कहा जी, 17-18 वाली मेहरारू थाम लेबे, वो हाई ट्रांसफार्मर के हई। ओ, हाई तो चाहता, हाई वाली वोल्टेज चाहता हम भाई। हाँ। जानता, एकदम सुशील, एकदम रही है। ओ, जजमान, कंट्रोल। हाँ। हाँ। का हो ना, हाँ। हमार ट्रांसफार्मर तनी बहुत अलग जमाने के हो गई। पता नहीं काहे ना, 16 साल वाला उम्र में पैदा होत है ट्रांसफार्मर में हमरे। तो तू एक काम करा ना, हाँ। जितना अच्छा हो सके उतना 17-18 साल वाला बतावा हमें, है ना? उतना अच्छा जजमान, पैसा लागी। पैसा लागे? हाँ। 1 मिनट रुका, 2 मिनट में आवत है। यही खड़ा रहे। हाँ। पैसा जितना मंगबा मुँह मांगा देबे। हाँ। 1 मिनट ही खड़ा रहे बस। हाँ, जा लेके आवा। हाँ, तेरी की बहुत बढ़िया बुढ़वा फंस गया हो। अरे सरवा मरे कगार पे बैठा बाटे, कम से कम पैसवा तो वसूल ले। हैं, मिली ना मिली, वो देखा जाई। बतावा, मजे के लेट हुई है। पता न कौन बूढ़ पुरनिया के चक्कर में पड़ गया सरवा हम, कि उ सरवा इबो न करे में चूतिया बनाए दिया लागत हो। तोहरे तारीफ करत रहे कि आवा जल्दी जजमान। हाँ, लावा, लावा, 70-80 हजार रुपया का फर्क थी। 70-80, 17-18 साल लड़की ने, हाँ। जजमान पैसा 70-80 हजार आवे। 70-80? हाँ। लेकिन गारंटी रहे चाहे? गारंटी 100% बाटे, ई जान जा। लावा, लावा, लावा। हाँ। जजमान सब 50,000। हाँ। ठीक ना? हाँ, हाँ। ओकरे बाद लड़की सुहाग रात जब मनाए के बाद 30,000 और तोरे जेब में जाए, ठीक है? हाँ, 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 तब तो एकदम जजमान, एकदम पूछा मत, लड़की तो एकदम टकाटक मिल जाई तोहे। अब तुरंत मंत्र बताई दे और जुगाड़ बताई दे एकदम। हाँ, हाँ, एकदम बता। ला, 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 जजमान। ई तो पाउडर है। हाँ, एके पाउडर जिन समझा। हाँ। एमा अइसन भभूति है कि एक बार जे लगाई ने, तुरंते तोरे बस में होइ जाई, तुरंत कोरब छौक के बैठ जाई। हाँ। अरे पंडित। एक मिनट। हाँ, हाँ। छी, ससुर। जजमान, थोड़ा सा मिस्टेक बा। मिस्टेक हो। गाँड़ ना धोया का पंडित जी? नहीं जजमान, थोड़ा सा वो संडास करंतम और पानी नोचियंतम, ढेल्ला पुछंतम। देखा पंडित जी, पहले जाके गाँड़ धोइ ले, नहीं तो पूरा गाँव गंद होइ नहीं बा। वैसे छोड़ा, तोरे गाड़ी से हमसे का ले देखे, ई पहले बतावा, ई काम कई जाए पूरा 100% ना? 100% बाटे। ई तू एक बार इस्तेमाल करा तो विश्वास करबा। चला तो हाँ। काल मिलत है सुहाग रात के बाद ना। हाँ, हाँ। हाँ, हाँ, चला। ठीक, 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 ठीक। अरे, तू सब यहीं बैठी हो? हाँ। दीदी तोहर कहाँ गए? दीदी घरे में सोई बा। तब तक काम बनी। ई खातिर तोहर सब बिना यहाँ देखा काल यहाँ आई। अरे। पाउडर है, लगाए के बाद एकदम ना महकबो करे और एकदम पसीना होबे न करे। हाँ? जानू? हाँ, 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 एके दुनो जने ना लगाइ लू और अपना दीदी के जिन दू ना। हाँ, ए बुढ़ऊ, बियाह हमसे करबा? अरे हाँ, तुरंत करब, काहे ना करब, एकदम वही बिना तो तोहई सबके लिया के दे। अरे साला, एकदम आजे करब। ये तो अलगे फ्रॉड चल रहा है। चला करा। हाँ, हाँ, चला। अरे, तोन्ने के हम घरे पहुँचाए के आए हैं, और तोन्ने फिर यहाँ काहे बैठा? बुढ़ऊ से बियाह करे में। ये बुढ़ऊ से बियाह करे में? हाँ। अरे बाप रे। ये बताओ, बुढ़ऊ से बियाह करे में, एक काम कर, तोन्ने चल। तोन्ने पहले चला, चल घरे, चल। अब ये बताओ बुढ़वा, हैं? तै एन्ने से बियाह करबे, अबहीं हम अरे, नहीं सब कहत है ना। मार के आए हैं, एन्ने से बियाह करबे, एन्ने से बियाह करबे, बियाह करबे, बुढ़ाई गया, और तोहार छिर्रई जात नाहीं ने। अरे, तो नहीं तो कहत है ना, हम कहाँ कहे हैं? अब एक काम करा, अब तुमके चला घरे में बात। अरे नहीं, नहीं। नहीं चला। चला। अरे, ई पंडित जी दे रहे हैं, ना कुछ करे रहे, उ कहे रहे कि जब ऐसे पाउडर दे दे लगाइए, तोहरे बस में हो जाइए। ई पंडित जी कहे रहे, मतलब जा पाउडर मारबा केहू के ऊपर, तो उ तोहरे बस में हो जाए। हाँ, हाँ, सही कहे रहे। अब उनका नदी गाड़ू पंडिता उ बतावत, चलो उनके गाड़ी में गोजी ना आए थे अब। ई पंडित जी एक सबेरे से गए हन, कहाँ गए हन, समझ में ना आवत है। ई कुटिया में अपने छोड़ छाड़ के अब पता नहीं कहाँ चल दिए। आज आवेन बताइत हम इनकी। अरे पंडिताइन, यहाँ तू बैठी हो? तो कहाँ बैठी? केहू के हवेली पे जाके बैठी या ना बैठी तो? अरे इहो अपन हवेली से कम थोड़ू बाटे। हाँ, ई कुटिया और ई मड़ई में तोहरी हवेली है, तू और तार माई रहे इन हवेली अरे में। तो तू छोड़ा बवाल, जब देखा बरबर करे लागत हऊ। हेई तई देखा, हेई। अरे देवा। अरे, हाँ। ये कहाँ से इतना, क्यों, के डाका उका डाला का? हमेशा मूढ़ बुद्धि, हमेशा गलत सोचत रहे, डाका डाले। अरे तोहार पंडित जी कहीं डाका डाली हैं, दू थपरा मार दिए तो हग दे चड्ढी में। बात ई है ने, बताओ। कि हम एक जगह शादी कराए वाला रही। हाँ। ना ने, उन्हीं के शादी कराए तो पहले एडवांस हमें देहन 50,000, अबे 30,000 देइए बाकी है। इतना कुल शादी करावन दिए ने? तब का, तोहे का लागत है, अब हम लोग के भाग खुल गए बा। हमें तो लगत रहा है पंडित से शादी के कबो हमार भागा न खुले। आज तो इतना लइके मजा आई जाए। हाँ, तब अच्छा का? पंडित जी, हाँ। ई बतावा, तब हम एके जाती पहले रख के आवत, तब तोसे हम हाँ, बतिया। जाए के रख के आवत तू। हाँ। हाँ, जा। का गन्हात होगा? हाँ? का बे रे? का पंडित जी? हाँ? तू पैंट में हग दिया का? अरे चुप, हल्ला जिन कर रे। वो बात ऐसा रहा ने कि हमरे मैदान लग गया रहा और तई जाए कुल्ला करे, पनिया कहीं मिलबे ना करा, तो ढेलवा से गांड पोछ ले। पंडित जी ना पे पता नहीं का भय। जा जल्दी, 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 जल्दी। धोए के आवत है तो खाना वाना निकाले, ठीक है? अच्छा, ठीक। हाँ। अरे, पंडित है बा। अरे, बताओ, जो छिर्रावा बुढ़वा हा, ओके का दे काहे हा? अब कि पाउडर ला केहू के ऊपर छिड़कबा, उ तुरंत तोसे बियाह करे रेडी हो जाए। हाँ, काहे के पाउडर रखे होते, अपने माई बहन के ऊपर छिड़कवाए होते, अपने माई बहन के बियाह करवाए होते। अरे, उ जाए के हमरा दुनू बहन के ऊपर छिड़क दे और हमार दुनू बहन के हाथ में से बुढ़ऊ से बियाह करे। बाप रे। तेका मतलब जोरे मन के तौने करबा तू। अरे गलती हो गई जजमाइन, हमें ना पता रहा कि उल्टा सरवा बुढ़वा फेंकी तोरे बहन का। पता हो या ना पता हो, लेकिन ई गलती करे के है, हाँ? अरे हमें ना पता रहा जजमाइन, गलती हुई है, वही तो हमें पैसा मिला है। अब अगर बाई चांस तोरे माई के ऊपर छिड़क होता है, तब तोहर माई रोटी बियाह कर दो उसे। ऐसन जिन कहा जजमाइन। हाँ। जैसन करी, जैसन आपन माई बहन समझत है, सब समझे चाहे ना, हमार माई बहन है। ये जजमाइन हमार काम है ना, पंडित की यही काम है कि एक दूसरे से शादी करावे के, लेकिन हमें ना आज शादी ना जौन होत हो शादी। ना कि हाँ, जौन है मंगा, चाहे पाउडर दे दे, चाहे जौन दे दे, केहू के ऊपर छिड़क के बियाह के भी रेडी हो जाए। हमें ना पता रहा जजमाइन, माफ कर दे, दोबारा ऐसे ना करबे। ए पंडित जी, हम आऊँ शादी करब तोसे। हाँ, हम तो शादी करब। हम तो शादी करब। हाँ। अरे यार, ये पाउडर चला, चला, शादी करा, चला। अरे नहीं यार। चला, चला, पंडित जी, पंडित जी चला, पंडित जी चला, तो शादी करा। पंडित जी चला बा। अरे हमें ना हेलो। पंडित जी, पंडित जी कहाँ गए हो? ए पंडित जी, पता न कहाँ गए पंडितवा, पता न कहाँ गए। पंडित जी, ए पंडित जी। अब ये कौन है बे? अरे हाँ, पंडित जी एकदम हड़काई आवत है। अरे हड़काई का रहे हो तू, पता नहीं कैसे पाउडर बतावा, केकर ऊपर छिड़का है। एक लवंडा सरवा हमरे पीछे पड़ा है पंडित जी। अरे उ कुल छोड़ा, हमार काम करे से, लेकिन हमें अब कुछ ना चाहे, हमें पैसा दे हमारे पास। पैसा कुल खत्म हो गया। ए, खत्म ना है, हम तोरे घरे घरे तोहर पंडिताइन हमसे कहीं ना खेतोरी गए, तब हम हेरत किया है, हमार 50,000 रुपये दे, हमें ना चाहे कुछ। तोहर अगले दाँव शादी कराई दे। हाँ? हाँ, बढ़िया से कराई दे। शादी कराई दे ना? हाँ, पक्का शादी। पक्का है? हाँ। एकदम 100%? 100%, लेकिन 100% ना? हाँ, 100%। 101% ना? अबे साले। हाँ, तो एकदम रह के हाथ मिलावा। हाँ, 30,000 और लागी। ठीक है, दे दे भाई, लेकिन हमार पैसा पूरा पूरा। हाँ। अगर नाहीं भबिया, तो हाँ। करा दे, करा दे, शादी करा दे। अब वहीं गड़िया ना धोया का? पंडित जी, अरे बाबा, तू शादी करबा का? कैसन हम शादी? तू हमसे शादी करबा? अरे पंडित जी, एकरे ऊपर मारे रहे का मंत्रवा? यार पंडित जी, अरे